ए बड़कई जिज्जी, अरे बहुत दिन होइगा है, ढेर दिन होइगा है, मूरी के साग नहीं खावा गा है। चलो आज न हुए खेते में से केहू के मूरी के साग खोट लावा जाए। हाँ दखिनहा, खावा तो नाई गा है, ढेर दिन होइगा है मूरी के साग, लेकिन जो कहूँ झिनकन के बाप जाने पइहैं कि मोटकऊ गई रहा, तो वे हमका चार बात पकड़इहैं और मरिहैं दुइ चार टनपटा अलग से। अरे तुहू जिज्जी, अरे चलो खेतवा में हन और जल्दी जल्दी खोट के भाग आवा जाई, कोई जान ना पाई। तो अठो केहके खेते में चली जौन खोट लाई और ते ना जान पाई, और जो कहूँ बैठा रखावत हुई कहूँ से देख लेई, तब तो बड़ी बेइज्जती हुई, बड़ी बेइज्जती हुई। तब जिज्जी लागत है कि साग खाए के ना मिली का? एक काम होइ सकत है, साग खाए के मिली और बेइज्जती ना हुई, पकड़ी ना जइहो, लेकिन हम ना जाबे खोटे और हम एक जुगाड़ करी, वही मेर जुगाड़ से चलो तो काम होइ जाई। हे मोटका जिज्जी, तुम जल्दी बताओ, अब हमरे पेटे में हिन रहाइश नहीं होत है। जल्दी बताओ, यही मेर जुगाड़ कौन जुगाड़ है? अब बहुत जल्दी बताओ। हाँ, जुगाड़ होइ जाए तो अगर सगवा खाए मिले, कौनो जुगाड़ होए, कौनो जुगाड़ करो, कौनो मेर करो। हे मोटका जिज्जी, जल्दी करो। ई खेतवा हुए बनवारी के, तो बनवारी अब्बे अइहैं और यही ठाउँ बगिया में बैठ जइहैं और वो पूरा सगर दिन यही ठाउँ बैठे रहत हैं। तो उनका हम कौनो मेर, उनका हम फुसला लेके अलग चली जाई, कौनो बाजार उजार कुछ खरीदे के बहाने। बस तू उनका, जैसे हम उनका लेके जाबे, बहरिया जाबे, बस तू खेते में कोई और रही ना, बस तू पहुँच जाओ उनके खेते में हम, और जतना सरसों के, बथुआई के या और मूरी के साग जतना पायो और सब खोट लायो, तब हम लौट के अइबे, आधा घंटा 1 घंटा के बाद लौट के अइबे। बहुत नीक जुगाड़ सोचियो है बड़कई जिज्जी, मोटका जिज्जी हमार। अरे मन कहत है कि तुहे चुम लेई, अतना नीक जुगाड़ सोचियो है हमरे खातिर, हमरे साग के हम खाए खातिर हमरे कितना ख्याल रखत हो मोटका जिज्जी। अब तू जल्दी से आवे बनवारी, उनके मोटरसाइकिल पे बैठ लो और चली जाओ बाजार, बस कौनो बहाना से, बस यहाँ कोई रहे ना, हम खोट लाई साग। देख, वा आवत है, वा आवत है दखिनहवा, वा ताक, वा ताक, वा आवत है। जल्दी से तू अठिन से खसक जा और हम अठिन तेज तेज हल्ला मचावे लागी, पेट पिराए के बहाना करे लागी। बस वो आवे, जैसे हालचाल पूछे और जोर जोर हम कहारे लागी, बस उनसे आपन बताई दुख और तुरंते हम कह दी कि चलो ये लागे हमार कहूँ अस्पताल में हम दवाई करवाए लो, बस लेके चले जाइए और तू वही बिच्चे में चली जाओ खेते में उनके। तो जिज्जी हम खसक जाइए ठीना से। और का भतार काटो, तुसे बेर बेर बताई, जल्दी से खसकती नाई है। जाइत है जिज्जी, अब जाइत है। अब तो हम नखरा बनाए लेई। हाय रे मोर मैया, हाय रे मोर बपई, हाय रे मोर मैया, बहुत तेज पेट पिरात है हमरे पेटवा में, जैसे लागत है कि का होई गवा, पेटवा फूलत चला आवत है। हाय रे हमार अम्मा, हाय रे मैया, मर गएन रे, कोई बचाए लियो, कोई अस्पतलिया तक पहुँचाए दियो। अरे मोटका, का होइगा तुहका, का होइगा? हाय रे मोर माई, हमार पेटवा कौन मेर पिराए लाग, ऐंठ ऐंठ के पिरात है, अब ना बचाब। हाय रे ददई, कोई हमका ले चलो बाजार, कोई हमका ले चलो अस्पताल, ले चलो पहुँचाओ। अरे मोटका, तुका का होइगा है, काहे इतना तेज चिल्लात हो, का होइगा, रोवत हो? हे बनवारी, हम आधा घंटा से छटपटाइत है, हमरे पेट में बहुत तेज दर्द उठा है, हमका कौनो मेर अस्पताल पहुँचाए दो। हाय रे दादा, अब हम ना बचाब, हाय रे दादा। अच्छा तो तू रुको बैठो, हम तोहरे आदमी से बताई दे और वो जाइत बुलाए ले आए, तो सनेस बताई देत है। लागत है आज साग खाए के न मिली का, ये तो जात है हमरे आदमी से बतावे। अब तो हमार सब चौपट हुई जेबे। अब हम नखरा बनाए पेट पिराए के, अब ये गड़बड़ाई जी, अब इनका कौनो मेर रोकी। गुम, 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 गुम। हे बनवारी, हे बनवारी, हमका अपने मोटरसाइकिल के पिछवा बैठा ले चलो और अस्पतलिया में चलो, दवाई करवा लो, हमरे पास पैसा रखे हैं। चलो देखी, 1 रुपया रखे हैं, चलो पर्ची कटाए के खट से हम दवाई ले ली, बस भाग जाई। आओ फिर, आओ, बैठो फट से और चली, जल्दी से दवाई करवाओ, तोहर पेट आराम हो पहले। अब तो काम बन गा, अब साग खाए मिली। तनी गड़िया धीरे धीरे चलाओ, पेटवा और पिरात है। पेटवा कुछ आराम होइगा? अरे नाही बनवारी, अरे भाई पेटवा पिरात है, लेकिन अब का करी, मोटरसाइकिल पे बैठी हन, हल्ला मचाई चिल्लाबे तो अबे अगल बगल वाले सड़क पे जितने जने आवे जाए वाले हैं देखे लगिहैं, यही से चिल्लाइत नाही है। पेटवा अंदरे अंदर बहुत मिसोस मिसोस पिरात है हमार, और आराम से चलो, झटका ना लागे। ठीक है, ठीक है, खूब आराम से चलबे। और ई बताओ, कौने अस्पताल में ले चली, प्राइवेट की सरकारी वाले में? हे बनवारी, हमरे पास रुपया तो है नहीं, तू सरकारी वाले में ले चलो हमका। और 1 रुपया रखे हैं ना, पर्ची कटवा लेबे और फट से दवाई मिल जाई और आगे ताको आगे। चलो, पहुँच गए। ई अस्पताल आए कि कौनो स्कूल स्कूल होए? हम तोका मने स्कूल देखाई थे लेके आयन है, कोनो हम तो पढ़वावे लायन है कि तोहार एडमिशन करवावे लायन है? पेट पिरात है तो अस्पताल लायन है। अरे पकड़े बैठी रहिबो कि उतरिहो, जाओ फट से 1 रुपया पर्ची लियो और दवाई करवाओ, और हम यहीं खड़े हन। जल्दी जल्दी खोट लेई सगवा, अब्बे आए जइहैं निबरुआ। वह दे देखो, वह बनवारी बाप अपनी दुनिया का आखिर फाट परे। अरे हैया काटो, अब्बे तो अब्बे हम पकड़ जाबे। अब तो भागी कौनो मेर, या फिर यही लंग चुप्पे झुकी रही, देख पावे कि ना देख पावे। कौन आय रे हमरे खेतवा में सगवा खोटे लेत ही? कौन आय? तेका नहीं देखात है। बनवरिया कहाँ गए रे? कहाँ गए बनवरिया? तोहे भेजन रहा खेत रखावे। अब तो पकड़ी गयन, अब पक्का है कि हम पकड़ी गयन। अब कौनो मेर निकल ले धीरे से। के के हो रे? कौन आ तू आयु है? हमरे खेतवा में का करती हो? साग खोटत हो? बनवारी हमरे रखावत रहे, वो आज काजी कहाँ चले गए हैं? यही के भाग जाई, अब उल्टा जो घूम के जावे तो वही लंगवा देखो खड़े हैं। अब यही के निकल जाई कौनो मेर चुप्पे। अब साग वाग न खाए मिली, सब चौपट भवा। देखत हो भइया, जैसे हम आन तैसे भाग गए। ये पता नहीं के के है के मेहरारू आए, बिल्कुल नाक कटवाए रहिस, बेशरम ही। बताओ, दूसरे खेते में आए है, मूरी उखाड़त ही, मूरी के साग खोटत ही, जौन कुछ है तौन भौंजत ही वही में हन। अब बताओ, इनके सबके मारे खेती ना करी हम।